सब्जी काट लेई। अब तो नवरात्र काल हवे, चली घर दुआर साफ कइ लेई। घर दुआर से इतना गन्हात बाटे कि का बताई। चार दिना चली गए दिल्ली तो घरे दुआर नाहीं साफ है भवा, जवन हो बेटा। दुल्हन बड़े सबेरहा लपटियाई गया हो। अरे माई, लपटियाई के, काल नवरात्र है ना। अच्छा। हाँ, तो हमके जल्दी से खाना वाना बनई लेई, ओकरे बाद सब घर ओर साफ उफ कइ लेई रच के। हाँ, साफ सफाई चाहबे करे ना। हाँ, कहत रहे ना। हाँ। एक बोरा आलू मंगाई दे तू। अच्छा। हाँ, एक बोरा आलू, 5 किलो सेंगदाना। और के के भूखी बाटे? हम है ना। तो अकेला खाऊ बहिनी इतना? अरे, इतना बड़ा पेट बा, तब खात है ये। हमके और केउ भूखा बा, लड़कियो को हम भूखा? नाही, लड़कवन नाही हन, हम ही है। और कहत रहे 5 किलो सेंगदाना और 10 दर्जन केला मंगाई दो, मतलब थोड़ा कच्चा ही रहा है, तो 9 दिन आराम से खाबे। और का मंदिर में बैठबू का? नाही बैठाइब ना, खाइब ना, कुल मंगावत है। इतना ना, कितना खाऊ बहिनी, 9 दिन में तू कितना खाबू का? अरे खानवा ना खाब तो फल फूल तो खाबे करब। चल ठीक बा, मंगाई देबे। कहत है ना? हाँ। ओका मंगाई दो और 2 किलो वो मंगाई दो, वो साबूदाना। कुल मंगाई दो। का करबू इतना लेके? अरे खाबे, कह जाई बताई, खाबे तो हम तो कहत रहे ना, तो हम भूखी रही है, तुम्हें भी अरे ना, हम भूखी ना रह भैया। तो खुदे मना बन, एक पेटे बदे बतावा, 5 किलो सेमदाना ही है, 10 दर्जन केला ही है, तू अकेल पेटे में मरा रहो, का करबू पेटवा? अशुभ बात जिन बोला, अच्छा बात बोला। अरे अशुभ का बोलत है, पूछत चाहिए, बातें का है, मरार का? देवी माई हमरे ऊपर खुश रहत ही। खुश रहते तो अपने नैहरे से मंगाई लू है। तार भैया कमात है, तार, अब हमार अच्छा, हमार भैया कमात हैं, तार बेटउआ नाहीं कमात हैं? हमार बेटउआ जितना कमात उतना तोहे उड़ाई देता है, उड़ाई, अरे राम रे, बड़ा उड़ाई देते हैं, इहे तोहे से देखात है, एको रुपया देते नाहीं हमें। तो का करत हम पैसा को? अब हम का जानी पैसवा का करत हैं, तोहे देते हैं, हम के नाहीं देते हैं, एको रुपया ही है, का करत हम पैसवा? हम नाहीं जानी, जितना हम कहते उतना सुना, हमें इतना सामान चाहे। और वो सिंघाड़ा मंगाई दू, 2 किलो जवन हो गए। अरे मोरी पपई। ये तो 2-3 हजार खर्च तो बताई दू हमके अब है। अब नवरात्र लागे जब इहे कुल खाब तबे शरीर में लागे, तबे शरीर ऐसे फूले ना। जब खाबे न करब तो काउ लागे? तेरा बच्चो खाई लेवा करा है। मरचवई खाए ही आज जौन इतना पटर पटर बोली है। नो, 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 मरचवई के। ये अम्मा इतना रखा भाई अपनी है, 3-4 दिन अपन आराम से खाऊ। हाँ, तो मिले मिले खाब ना, एक दिन थोड़ो मरचवा खाई नहीं। देखा और भैया, कहत रहे ना कि ये, अच्छा, जाए दे, हम तो कहत है ये नवरात्र में रहे दे, अगले नवरात्र में ना बड़की चुनरी उनरी मंगाई दू, चढ़ाई देबे। ये रहे दे, अगले में। ना, दिमागवा खराब करत हो, और कहत है ना, एक में लहंगा वाला साड़िया ले लू, जब पूजा उजा करत का पहिना, साड़िया तो नहीं हमरे। ए बेटा, साड़ी ले बात तू बहिने। अरे, कुछ साड़ी, साड़ी और अजकल नगद लेबू पतो, भाई दुलहिन जैसे लागब ना। आए जब ना ऐसे चलते तो ऐसे करे रहा ना, बहुत नीक लागब। का तो ऐसे किए रहो, जब घरे रहो। नाही, हाँ? पूजा करत कहीं ना सब पासे सर पे पल्लू रहे चाहे। अच्छा, अच्छा। हाँ, तोहरे बुद्धि नाई बा का बुढ़ाई गए? हमरे बुद्धि बहुत बा, बाकी तो आज तक दशा देखी थे ना, हमार बुद्धि कुल खत्म हो गई। नहीं तो ऐसन कर, तू काहे बेटवा फोन कर दे, नहीं कुल ले चला आवे, भाई काल लागे, आज गाड़ी पर बताए दो ना। हमरे से फोनवा में नाई बतियाते हैं। का हमरे, उ काहे के रहा, हर एक दो भूखा जी, भूखी भूखी जी रही है। तब एका मतलब तू आड़े आड़े चढ़ावत रहत हो उनका। तू कह दो, हम ना कहबै से। जाए दे माई, कुल बात छोड़ा, और हम कहत है ना, हमें इतना सामान ये मंगा दे। कैसे कुल फेंके जात हउ? उ हमें जवन हमें ना निक लागत, उ हम नाई बनाई। जवन निक लागत, तो बतिया तब तोड़ लेवा करा खेतों में से। तो तू का करत हो? सुबेरे संझा हम जाए के तोड़ आवा करत। के कुछ बताओ जे हमार पता। अरे भाई, बताओ ना, जस समनिया जैसे लेके आओ लटकाई के, तू मने देखिए नौसा। केहू से बताई देबू ना, तोहरे बेइज्जती होई कि इनकर पतोहिया भूखिया से इतना, इतना खात है। अरे, हमार का बेइज्जती होए? नहीं। कहीं हम हौदा से सब कहत है ना कि व्रत रहा तो भूख नाई लागत, लेकिन हमरे तो बहुत लागत। अरे, हम बताओ तबे सब जनियन ना। अरे, भैयन का हौदी पेट में कहाँ लागत, आज खाऊ, काल निकल जाए। उ तो खाओ, आज खाओ, काल निकल जाए। तब मतलब, उ एक कोई पचा जात ना, तो खा अरे, तू हमार का इतना दिमागवा खराब काहे ना होता? हम तोहार दिमाग नाहीं खराब करते, हमें 4000 माई। देखा, हम कुछ लेवो नहीं आऊ है। तू कितनी भी खाई है। अरे, मैं चौमिन देहू है, हम नहीं खाई है। अब ना लिया तो मतलब जानते ही हो का है। अच्छा, तो मतलब कि जैसे मैं चुपचाप नो, नो, नो। नवरात्र आवत आ, सब बात नहीं बोला, भाई, ये तो कुछ होबे नहीं करी है। हाँ, ऐसे कर, अब माई हो, हम देवर के बियाह करब, बराते जा। बरात है। अरे भाई, ये कइ दाईं बियाह करबू तू अपने देवरे का? एक दाईं और करब हम, बराते जाब। बराते जाब ना, जवन लहंगवा मंगावत है, यही लागे यार, और कहीं लई लेबू, बियाहवा में काम दे दे हमरे। अरे, पैसवा कहाँ बा? नहीं तो हो दुल्हनिया के ले, इनके का लेवाए, हमरे लेवाबे नहीं करे। पैसवा दा ना, पैसवा तुम्हारे हइये नहीं ना। पैसा होते तो हम ना चली जाई का दुकान, हम नहीं देखी है। ए भैया, कहाँ तो हम नहीं जाए थे, तो 5000 पाए थे, 10,000 पाए थे। यही के नाते देवी माई चुनरी ना देते, हम लहंगा ले के नाते। अब तू हमें वहीं घुमाए जात हो, घुमाए जात हो। अरे, तो तू वहीं कह रहा ना, हमार भैया माई इतना दे देत हैं, तो रखे खाऊ, ज्यादा पैसा जाए लेते आई। अच्छा, ऐसे करा, 500 रुपये देबै और 10,000 अपने लगे से लगाई ले। अरे मोर बापा, ये हमें लगे कुल सामान हो जाए पूरा एकदम। एको रुपया ना, तू 10,000 तू हमें खुदे दे, हम 500 रुपये लगाई ले। एका मतलब तू बहस करे में पीछे ना आए रहा, तू जितना कहा उतना दोहराए जा, तू का मतलब है, तो से कह जब देबे नहीं करे तू। ऐसे तो नहीं होता है। जब कहा तबे कहाँ से दे रहे हो रुपये? कहीं नहीं दे रहे, हमेशा दे था। जब हम कहाँ से देबै? हम तो कहाँ से देबै? No, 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 no. लेबै करत हो। हम का करब लेके? देखा तो बोल ना पावत, डटैया खरखरा जा। सुबेरे सुबेरे ये कह दूँ, हम तो कहते चला सब्जी काटने आओ, खाना बनाना, अपन घर दुआर साफ करे। अरे मोर बहनी, हम कल भूखी रह, हम कुछ सुने ना चाहिए, हम जाते आज जा। का इहे है, आजकल बिटिया पतोह है, रख के कोई अच्छा बोल दे, खराब बोल दे, तो ताव दे के हट गई है, ल, ल खा, खा। अब बतावा, अब हम बनाई तब चली खाई है, या हमरे नसीब में इहे लिखा बा चाहिए है। बहुत सबेर झगड़ा पतोह माँ करे हमें से शुरू कर देत है। अब चल भैया, क्या खाई लेके बनाऊ, का करब है?